बतावे दादा दादा, या भरी दुपहरिया में इतनी गर्मी होले, बनावे खाए की हिम्मत है ना लेते। लेकिन त हाँ, आज हमार बूढ़ा नंदिया त हइये ना बाटी, ना त हमें बनावे के परबे ना करी खनवा। लेकिन त अगर हम ना कुछ खाब त हम कमजोर होई जाब बहिनी लोगन। आज दखिनहो के बलाई, आज पाल्टी होए, आज लिट्टी चोखा बने। लेकिन चोखवा लगावे खातिर बैगनवो चाही बहिनी लोगन, हमरे त पैसवो ना बा, एतनी बेर 20 रुपया किलो चलत बा बैगनवा। बलाई दखिनहो के फोन कई के, अब अइहैं उहे कौनो बुद्धि बतइहैं। का हो दखिनहो जिज्जी, भुलाई गइलू? आज पाल्टिया बा, आज लिट्टी चोखा बनावे के बा। अच्छा ठीक है, आवा आवा जल्दी से। का हो ललका बहिनी, यही जुनी बनावे जाती हो का? यही जुनी पाल्टी साल्टी करबू? जा दखिनहो जिज्जी, जब बैगनवा के जुगड़िया रही तब त सझवा के लिट्टिया चोखवा लागी। हे ललका बहिनी, मोटका जिज्जी आज हइनी ना, चला मोटका जिज्जी मन से बैगनवा तोड़ी लेवल जाए। उहे त हमहू कहत रहनी है, जब तक अवतू ना कैसे जुगाड़ी पलानी बनाए मिलत, आ पैसा लागी अब खरीदे जाब त। हाँ हाँ, अगर फ्री में होई जाई हमने इनका काम है। बिन बुलाए चले आना हमारे पिया, बिन बुलाए चले आना हमारे पिया, बिन बुलाए चले आना हमारे पिया, बिन बुलाए चले आना हमारे पिया। हमरे पापा जी के छोटी झोपड़िया, हमरे पापा जी के छोटी झोपड़िया, हमरे पापा जी के छोटी झोपड़िया, हमरे पापा जी के छोटी झोपड़िया। सिर झुकाए चले आना हमारे पिया, सिर झुकाए चले आना हमारे पिया, सिर झुकाए चले आना हमारे पिया, सिर झुकाए चले आना हमारे पिया। बिन बुलाए चले आना हमारे पिया, बिन बुलाए चले आना हमारे पिया, बिन बुलाए चले आना हमारे पिया, बिन बुलाए चले आना हमारे पिया। अरे ललका बहिनी, आज तोहर बूढ़ा नंदिया ना है, ते आज बड़ा खुश लागती बाटू तू। आज तोहरे खूब गाना बजाना आवत बाय। का बताई दखिनहो जिज्जी, जब तक बुढ़िया रहल हमरे नाको में दम करे रहले, हमें सकून से जिए ना देती। अच्छा चला, अबहिन दुपहरिया में बैगनवा तोड़ लेवल जाई, नहीं संझा के टाइम जनती बाटू मनई रेंग डोले लगाए ने, न तोड़ के लियाए मिली। लेकिन ते दखिनहो जिज्जी, अगर मोटकी हमने के पकड़ ले तो खबे खूनी। ई तो सहिए कहती बाटू, एक दाई मोटकी के खेतवा में नेनुआ चोरावत के जब पकड़ल गल हनी, त मोटकी केतना खून ले रहली है। ए दखिनो, अब की हमने दुई जने रहल जाई, मोटकी ज्यादा कुछ बोली त मोटकी के धई के चापी देवल जाई। तू टंगरिया पकड़े त हम झोंटवा पकड़बे। लथियर के दुनो जने मारल जाई। चला आवा, चलल जाई, तोड़ के लेवल जाई। को हो दखिनहो जिज्जी, कुछ लइके ना आइलू है धरे खातिर बैगनवा तोड़ के? आ केतना मोटकी के देखा झोपावा झोपा फरल बाटे बैगनवा। का करी, फोनवा कई देहलू है, जल्दी जल्दी में जरे के जा ध्यान न आयल। आ चाहे दिया 5 किलो तू अपने अचरवा में धइले, 5 किलो हम, 5-5 किलो खुद ही नियटाइ जे 10 किलो बैगन। आ ये ललका बहिनी, बैगन तोड़ले के पहिले लखी झांकी ला कुली, देखी देखी तोरे बैगन, कहीं मोटकनवा आ न जाए। अरे छोटको, ई केतना बैगनवा फरल बा, देखले के बाद ते अखिया खुलल के खुलल रह गल, मुंह बंद न होत बाय। अरे दखिनहो जिज्जी, उधरिए न टोवा, इधरिए नवा देखा, इधरिए नवा देखा, केतना फरल बा, एकदम से झोपावा झोपा फरल बा, एतना नीक लगत बा देखले के बाद। ए ललका बहिनी, देखावा न, जल्दी जल्दी तोड़ के जल्दी जल्दी फरार हो यहाँ से। और ये ललका बहिनी, तनी बड़ा हमें देखी देखी तोरे बड़का बड़का, नहीं ते अगिया में जल जाई, पता न चली बैगनवा। एकर चोखवा बनवली में मजा न तनको आई, गुदावा न बची जरी जाई अगिया में। हाँ हो दखिनहो जिज्जी, तू चिंता मत करा, हम बड़का बड़का देख के तोरत बाटी मोटका मोटका। ए दखिनहो जिज्जी, देखा लखा केहू आवत त ना है। आवत त ना केहू ललका बहिनी बा, जल्दी जल्दी अचरा में तोड़ के गठियावा। लियाए के तियाई लियो दखिनहो जिज्जी, चोरी करवावा, अगर केहू पकड़ ले त जाने आऊ है। हे ललका बहिनी, हाई देखा बैगनवा, हाई देखा कौने नस्ल के बैगनवा बा। देखा हो दखिनहो जिज्जी, मोटकी के बैगनवा, मोटकी के नहीं एकदम से लहरत बा एकरे खेतवा में। को हो दखिनहो जिज्जी, तुहे पता बा कि मोटकी का खाती हुई एतना मोटी होई गईली बाय? हमें लगत बा रोज रोज ये भटवे बैगनवे खाती बा, तबे औरो मोटाती बा एतनी बेरे। को हो दखिनहो जिज्जी, केतना नीक लगत, हमर खा त कुल बैगनवा तोड़ के उठा ले चली अपने घरा। कवने है रे मोरे खेतवा में? रुका, आइ गल है, आइ गल है, कवने है मोरे खेतवा में? भाई बवाल दखिनहो जिज्जी, जवने के डर रहा तवने भयल। आ मोटकी भैंसी तो कत्तो गइल रहल, कैसे यहाँ आई गइली यही टाइम में? तोहने सोवा आयल है हमरे खेतवा में, बैगनवा चोरावत है, सोता तो है या? अरे हमार बड़की जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे हमार बड़की जिज्जी, एगो न मारा। तोहने बाती के देवता न लाते के देवता बाटा। आए हमार बड़की जिज्जी, हाथी से देहिया लइके हम इनके ऊपर चढ़ली। बाटू, एकदम से हमने के मिली दौरवा निकाल लेबू का हो बड़की जिज्जी? छोड़ दा हमार बड़की जिज्जी, छोड़ द्या। तोन्हने ऐसा ना मनबा, तोन्हने ऐसा ना मनबा। हम एतना मेहनत कइले बाटी है खेते बारी में, घामे बयारी में। ले मोटकी भैंसिया, ले आपन त भाटा, दू ठी तोर भाटा तोड़ लेनी, तोर भाटा खियाई गया। ले मोटकी भैंसिया आपन भाटा। आइ के मोटकनवा भैंसिया हमरे के ऊपर चढ़ी बैठली, आपन एतना हाथिया से देह लेके मारत पीटत बा दुइ ठी भाटा खातिन। जैसे मोर भाटा रहल वैसे कुलिन कइ के द्या, मोर पेड़े में लगावा भाटा, जैसे कुलिन तोड़ला वैसे मोरे में जमावा भाटा। लगावा कुलिन मोरे पेड़े में वैसे। हे बड़की जिज्जी, ना लगाई, का करबू हमनेन के, का कइ लेबू तू हमनेन के? तू ही जमाई ले तू, काहे न? दई तो देहनी तोहार भाटवा, ला ला अपन जमाई ला वही में जैसे रहल है। ए दखिनहिया, ता कहिया से चोट्टिन होई गईली? ए हमार बड़की जिज्जी, बगर जाने समझे लगलू बोले, हम कहे तोहरा को भाटा तोड़ ले बाटी, अको देखलू हमें भाटा तोड़त के? अरे मैया रे मैया रे, दादा रे दादा, हई का बा, ई का है एतना कुल्ले, ई के तोड़ ले बा एतना कुल्ले? तोन्हनी के लाज डर ना लगल हमार बैगनवा तोड़त के? चली तोहनी के बूढ़ा के ओरहन लइके चली। हे मोटको भैंसियो हथी नंदनो, तोहार दू ठी बैगन तोड़ लेहनी त बड़ी बात ये बतिया। बड़कू जने रहते त तोरे केतना ना बोलते मोटकी भैंसिया, एक्को जबान ना बोलते, उल्टे हमें के औरो तोड़ के दइये देते। बड़कुआ जने त सबके निक लागे न, हम तो केहू के ना निक लागित, हम तो किटकिटारी लागिला, जहर के पुड़िया लागिला, बड़कुआ त मेवा लागे न। काहे ना बड़कू जने निक लगिहे? बड़कू जने त सीधा साधा बाटे, आ तू एतना नंगिन बड़कू जन के पाले परि गई बाटू, बड़कू जन के खुदहिन जिंदगी रद्द तबाह भइली बाय। मोटी भैंसी पाए के तोके, आ बड़कू जन के नसीब फूटी गइली, बिगड़ी गइली। ते अब से काहे न जाता दुल्हन उनका नसीबी बनाई देता। ए देखिला नानी लोगन हमार बैगनो चोरवावती बाटिन, उल्टे से झगड़ो करती बाटिन। ए मोटकी भैंसिया, अब जरूरत पड़ जाई तो तोके लथरबो करब, झोटियइबो करब, पटकी पटका यही होई जाई। का रे मोटकनवा, कैसन झगड़ा करती बाटी या? त केतना झगड़ासन लहैली हरदम हरदम। घरे रहबी त हमारे कपारे के बार नोचती रहबी, आ खेते बारी अइबी त जे रास्ता मिल जाई वही से लगैली झगड़ा करे। कहो झिनकुआ पापा, हम अपन खेतवा बारिया दानी लुटाई देई, एतने मेहनत से बैगन बोए हई, बैठाए बाटी, चाहे जे हमार बैगन लूट के तोड़ के चोराई के लाई जाए, हम जाए देई, हाँ? नाही हो बड़कू जने, बड़की जिज्जी देखा केतना झूठ बोलत बाटिन। हमने बैगन वैगन तोहरे खेतवा में तोड़ा ना रहनी बड़कू जने। इहे बड़किया जिज्जी बैगनवा खेतवा में बैगनवा के अड़वा पता न कान कौने मर्दे से खुसुर फुसुर बैठ के बतियावती रहनी है। आ हम दखिनोई से जात रहनी रहिया धइले। हमही ललकी से कहली है कि ललकी अच्छा चल देख जा बड़कू जने हयन का। का रे मोटकनवा, तब त भारी दुपहरियवा में घरा से भागल भागल आवैली बैगन रखावे के मारे, दूसरे मर्दे से मिले बतियावे खातिर। अरे मोरे मैया रे मैया रे, मोरे दादा रे दादा, अरे मोरे बप्पा रे बप्पा। कुलियन ने केतना झूठावा बोलती है, मोरे बैगनवा चोरवावत रही, मोरे झिनकुआ पापा के अइले के बाद कुल उल्टा केस कइ देहनी है, झूठा झूठा मोरे झिनकुआ पापा से का का कुल कहती है। ए मोटकी भैंसिया, हमें तलाक चाही तोसे, हम तोरे साथे ना रहबे। त हमसे चुप्पे चुप्पे दूसरे मर्दे से बतियावैली, त हम तोरे साथे ना रह पाइबे। अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, का का जुग जमाना आइ गइल बा, कुल हमारे बैगन चोरइबो करिन और हमरे जिंदगियों में कुल आग लगाइ देहनी। देख लहो दीदी बहिनी लोगन, ऐसे मेहरारू हर गउँवे में रहती होइहैं, तनी होशियारी से रहत जाया लोगन। नाही मोटको भैंसियो, सोचनी है मार के निकल जाबी ऐसे। अब जा नानी, नहीं त तोहरी कैसन खेत बारी रह जाई जब बड़को जने तुहे तलाक दे दिए। बड़ी खेत वाली, बड़ी बैगन वाली भई लहलू। अब तोरे नैहरे खबर देवे के परी। कहाँ कहा रे तोरे नैहर में वरका बा का मनैया? अरे हमार झिनकुआ पापा, हमरे बात के विश्वास करा, एन्हने झगड़ा लगावती बाटिनी। एन्हने के बैगन चोरावत पकड़ी लहली है, यही खातिर कुल एन्हने झूठ झूठ बोलती बाटिनी। चलू रहे दे मोटकनवा भैंसिया, आ तोर चोरी पकड़ी गईली, त आज तोरे ढेर बातियवती बा। ललकी दखिनहिया का भला होए, वन्हने आज देख के हमें बताए देहनी तोर कारनामा। वन्हने के बात पे हमें पूरा विश्वास बा, पूरा विश्वास भरोसा दूनो बाए। ए बड़कू जने, अब खेतवा में आई गल बाटी बैगनवा के, आ तुहू आइए गल बाटा, कहता तो चार चार बैगन तोड़ लेते। चार चार बैगन काहे, जेतना तोहने के मन कहे तेतना तोरी ला, एके आपन खेत समझा तोहने। चार बैगन में का होई, तोरी ला कुलिन 10-10 15-15 किलो, आ खूब लइ जा लइ जा कलौंजी बनाया, चोखा बनाया, सब्जी बनाया चटकार के, आ हमरो हिस्सा बनाया, तोहर लोगन के घर हमहू आई के खाबे। ठीक है हमार बड़कू जने, आया चली आया, सौकेरे आया तनकी। हाँ बड़कू जने, आज हमने के घर आज न बूढ़ा बाटी न नंदिया बाटी न, आज केहू ना बा, आज हमने दोनों जने बाटी, आज हमने के पार्टी साल्टी बा, तुहू आया। हम तो जरूर ही आइब, आज तब तो लहल बाय। देख ला बहिनी लोगन चोट्टिन के हाल, देखा जौने चोट्टिन ये रहन उन्हन के कहे गह बाती आवै बतियावै के। कुल बैगना तो बैगना लइ गईनी, हमरे मरदो के लइ गईनी। कहो झिनकुआ पप्पा, इतने मेहनत से बैगनवा हम बोए रहनी है, आ तोरवाए देहला बैगनवा, आ खेते में ना कहियो आवे के मन करत। चुप, चुप, बोले मत, एक शब्द मत बोले, एक चुप हजार चुप रहे, एक शब्द बोलबी त अब मारब ने। गलफरिया अलफरिया लाल होइ जाई एकदम से। जब से तोर कारनामा के हम सुनले बाटी, हमरे देही में वैसे आग उठती बा, ऊपर से बोलती बाटी औरो देही में आग उठती बा। आ चुप्पे रहा नानी नहीं ते। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।